एक सास ने अपने बहू की शिकायत करते हुए कहा कि एक बात यह है बेटवा, यह बहू का आए घर मा 8 साल होइगा, 10 साल होइगा, लेकिन आज तक ई मेहरारू जौन यहाँ यह घरे का आपन घर ना समझिस। तो बेटौनू कहे, "हाँ मम्मी, हमहू का यह लागत है।" तब सुनत रही बहू, जवाब दिहिस, कहेस कि माता जी, एक बात सुने, हम तो यह घरे का आपन घर समझें, लेकिन आप सब हमका आपन नाय समझें। सासू माँ कहीं, "कैसे?" कहीं, "एक बात बताई, घर के सारा काम करे के लिए हम यह घर के सदस्य ही, और जब घर के कौनो फैसला करे के होत है ना, तो आप सब जने एक कमरा में बैठ के बंद कई के गोष्ठी करत हैं, बातचीत करत हैं, और हमका कहि देत हैं कि चाय बनावा, बाहर जा। तो हम आपन ना समझें या आप सब हमका आपन ना समझें?" कमेंट करिए।